बेटवा हनुमान। जी श्री राम। सीता का केउ उठाए लइ गवा का, पता करो तो। अरे प्रभु राम, ई सीता हेराए कैसे गई? अरे यार, हम चला गएन कुकुर मारे, रोटिया हमार खाए लिहे रहा, बस वही पिछवा पिछवा लक्ष्मणो भाग आए, बस कोनो का है सीता का उठाए लइ गए। ठीक है प्रभु, सीता क पता करी थे जाए कब्बे हम। भैया, ई बनरा पता कर पाई सीता कहिया? लक्ष्मण, आप हनुमान के ताकत को नहीं जानते। हनुमान बहुत बलशाली वीर है। भैया, हनुमान बलशाली वीर नहीं, कटहरवा है। अभी वही ना हनुमान का तलवा में पटक पटक मारेन है और बहुत बलशाली वीर बनत है। लक्ष्मण, तुम बहुत ज्यादा बोल रहे हो। लड़बो, लड़ लियो, आओ, आओ लड़ लियो तब। अब जुरते पता चल जाए के जीती। लक्ष्मण, तुम इधर आओ। हनुमान, तू जाओ यार, सीता क पता करो। जी प्रभु, आज्ञा जैसी। बच गयो बेटवा लक्ष्मण, नहीं छेन बांध के आज ना तीन चार दाईं तोहे लठेरी थी पटकी, तब समझ में आ जात कितना बलशाली हन। प्रभु आज्ञा दीजिए, मैं सीता का पता लगाने जा रहा हूँ। अरे यार, कितना आज्ञा लेबू, जाओ तू पता करो यार जल्दी में हनुमान। जय श्री राम। ई का मर्दी तो हम छोट होइ गएन। जय श्री राम, बड़ा होइ जाई। कोई यहाँ पे दिख तो नहीं रहा है। बाबा, आपने सीता को देखा है क्या? नहीं बेटा, हमने नहीं देखा है। तुम कौन हो बेटा? हम हनुमान होई। प्रभु आशीर्वाद दीजिए हमको। जाओ बेटा, आने वाले समय में तुम देश का प्रधानमंत्री बनोगे और तुम्हें मोदी के नाम से लोग जानेंगे। जय श्री राम। मित्रों, अभी हम देश के प्रधानमंत्री बनने वाले हैं। इहे एक मिला देखात, ला यही से पूछी। अरे बे, सीता का देखे है? कवन सीता बे? अरे यार, राम के मेहरारू हेराई गई, उन्हीं क हेरे आयन है। चला जाओ पूरब के साइड में हिया ना, वहीं बहुत बड़ा हिमालय है, वहीं पे एक ठो बाबा रहते, वहीं कुल बताए पइहें तुहें। जय श्री राम। लागत यनही हुए का बर्फ में तपस्या करत है। बाबा प्रणाम, गुरुदेव प्रणाम। ई कवन तपस्या करत है यार, ये तो बोलता ही नाहीं है। अरे बाबा, इतना घोर तपस्या करत है, गर्लफ्रेंड तो नाहीं मंगते का यार? यस बाबा ना जगिहैं, रुक पुछिया डाल के जगाई थे। कौन है तू दुष्ट पापी, मेरी तपस्या भंग कर दी? अरे हम हनुमान होई। मैं तुम्हें श्राप देता हूँ, तुम अपनी सारी विद्या भूल जाओगे। बाबा, लेकिन हम गिलसवा तो नाहीं लाने, सरपवा देबो, पीबे कैसे हम? तू रखे हो गिलसवा? तुम मेरा हनुमान मजाक उड़ा रहा है, मेरी दिव्य दृष्टि को तू नहीं जानता, मैं तुझे अभी भस्म कर दूंगा। बाबा, क्षमा करो, क्षमा करो। बाबा, गलती होइ गए है, जौन कहबो दंड ओका भुगत लेब हम। हनुमान, मेरी तपस्या भंग करने का कारण क्या है, बताओ हमें। अरे बाबा, का बताई, हमें प्रभु राम के मेहररुआ के उठाए ले गवा है। और तनी देख के बतौते, बहुत हेरेन, पता नाहीं कहीं कहाँ हई, मिलते नाहीं। बस हनुमान, इतनी सी कष्ट है? लो, अभी बता देता हूँ। तनी जल्दी करो बाबा, हमरो जियरा कचाहिन है, जल्दी देख के बताओ, जाके हमहू खबर करी। हमें ज्ञात हो गया है बेटा हनुमान, सीता को लंकापति रावण ले गया है। अरे ओकरे इतना हिम्मत, उ श्रीलंका ला रावणवा बाबा लेके गवा है। अब देखुन के हम का करी थे। बाबा, हमें चलने की आज्ञा दीजिए। ठीक है बेटा हनुमान, जाइए आप। ठीक है, ठीक है बच्चे, चिल्लाओ ना, मैं लौटी थे तब से मिले थे। जय श्री राम। ए, आभास हो रहा है कि मेरे प्रभु का कोई सेवक आया है। माते प्रणाम, मैं माते हनुमान, राम का सेवक, आपको मैं लेने आया हूँ। बेटा हनुमान, स्वामी कैसे हैं? अरे माते, राम को क्या हुआ? राम एकदम हट्ठा कट्ठा घरे जंगले में बैठा न, कोनो टेंशन हो है तो हेराए गए है। हम अपने मर्जी से तुम्हें पता करे चला आए, न तो कह रहे का करबो, रहा दो ना जाओ। हम तोरे साथे नाई जाबे। दम होई तो रावण का हराए के तब हमें लेके चलिए। ठीक है माते, जैसी आज्ञा। जय श्री राम। पूरा करिया करिया है। झगड़ा कराए देन यही से, इतना मोट कहीं ले जाए पाई, इतना दुबर पातर हम बैठ लेती, हम निचवा दब जाई। हमें राम जी लेके जाए अब। प्रभु की जय हो। जय वय हनुमान, छोड़ो, पहले बताओ सीता कहाँ है? तनिको बर्दाश्त नाय है, बताई थे ना। जल्दी बताओ, जल्दी। ए बनरा, जल्दी बताओ बे। अरे प्रभु, जौन रौड़वा ना है श्रीलंका वाला, वह उठा के ले गए सीता कहिया। हनुमान, सेना तैयार करो, अभी सीता को लड़ाई करके ले आऊंगा। देखो भैया, हम थक गए, हम कहूँ जाब अब नहीं। और 2 दिन है लॉकडाउन, अगर बहरवा जाओ पुलिस वे प्रभु यस मारत है दौड़ा दौड़ा के, का बताई, सब मार के चलो।